हेलो भैया, अरे नमस्कार सबको, राम राम, जय हिंद, जय भारत। ओ भैया लोग, हाँ देखें, हम आपन वीडियो कैसे बनावत ही, आप सबको दिखावत ही, देख लीहें। अब पूरा जौन है वीडियो लाइक करे जाएँ, सब्सक्राइब करके भैया आगे जौन है शेयरो करे जाएँ, ताकि सब लगे वीडियो पहुँचत चला जाए, देखें हम कैसी वीडियो बनावत ही। रेडी। बतावा भला। हाँ, हेलो। अपने खेते में हगाए दे हैं। हाँ, हगाए ही ना, हगाए ही, बतावत ही 5 मिनट। जोर करे को 5 मिनट रुका रहा, बोला ले तू गुंडी गुंडा जोन 5 मिनट। हेलो। देखा। आए बताओ, जौन कहा तौन कह रही। हाँ, देखा, उधर से आवे के है। हाँ। ये फोन करिहे जब, हाँ। ठीक है? हाँ। उधर से उब्या, हाँ। दौड़ो दौड़ो हम दोनों जने ऐसे बतलात रहा, झगड़ा करत रहा, ओकर बाद कुछ ही है, हाँ। ये मारे, कहीं वो पहलवानों मारे से, ठीक है? ओकर बाद आया, जैसे डायरेक्टर साहब बताए हैं, सीन करे। देखें भैया लोग, ये हमका कैसे मारे आवत हैं, फोन करके बोलावत हैं, दीपू भाई हमरे मार खाए हैं, कैसे आवत हैं, देखा लौंडे मारे, खाली देखा बस। चल मारे हैं, आज मारब, बहुत मारब। के मारे भैया? भैया पहलवान बहुत मारे हमका, जाने। का बात करता है यार? अच्छा भैया, ये जो छोटा से हैं, इनका नाम निरहू बा। और निरहू कितना बढ़िया एक्टिंग करे हैं, थोड़ा सा रोल दे है, मगर एक्टिंग मस्त करे हैं। देखें कैसे, कितना बढ़िया बोलत हैं। हैं? जैसे फिर ओकर बाद हमका जौन है, सबको पकड़ के घेर ले चारों कर और मारा खूब, ठीक है? अब मार मार मुँह मा बानर कहते हैं यार कुछ बे। अरे वो सही सही तू ना पेले। अरे हम पेल ही देबे। सही सही नहीं पेले भाई। अरे बहुत वीडियो बनवा के है भाई, पब्लिक, पेल ही जाए। पब्लिक के आगे बहुत वीडियो लग जाए के है यार। बहुत, बहुत। अरे पेल ही देब त का हो जाए। तो देखेन भैया लोग, निरहू है नहीं रहन, देखा कितना बढ़िया मुस्कान है इनके, कितना बढ़िया जौन है बोलत हिन। तो एंजॉय करा, आगे देखा। यार, हाँ, बस, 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 ठीक है? हाँ, समझ गया ना सबको? भैया डायरेक्टर ठीक है ना भैया? हाँ। ए भैया डायरेक्टर, हाँ, हाँ। कैमरामैन, एकदम सीन सही जाए ना? हाँ। कैमरामैन तू भैया, बस ठीक है। ठीक है भैया, बस। रुका, बस, बस। चला, बस। ठीक है, पीछे। दीपक पहले भाई, भाई, इंस्पिरेशन दो इधर थोड़ा सा। क्या हुआ भाई? भैया लोग, चैनल हमारा सब्सक्राइब कर ले भाई, बढ़िया बढ़िया वीडियो बनाते, बहुत मेहनत करते भाई। देखा हमारे रिव्यू, देखा कैसे वीडियो बनाए ही। आगे दिखाओ हम। नहीं, हट, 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 मरबे, मरबे हमरे भाई के, हैं? मरबे, मरबे, हैं? हट, हट। अब हमका मार के जौन है, देखा कैसे रंग उंग लगावत हैं, ताकि दिखाला कि हाँ, कलर खून उन निकला है। कैसे मारा थिन, मारे के बाद देखा, एंजॉय करा, बस एंजॉय करा, देखा। मार खा के कैसे लगा? अरे भाई, ये तो दोस्त यार हैं, जान ले। ये देखा था। वही सही सही मारते हैं, तो हमारा तो मुँह बानर हो जात। जान ले भाई। बहुत मेहनत करते हैं भाई। मेहनत तो बहुत, बहुत करे। भाई, कपड़ा नास होई है, कपड़ा देखा था, के धोए, मेहरारू नाई बा। मेहनत फल नहीं, आपन फॉलोअर लोग, सब्सक्राइबर लोग, भैया लोग बढ़ाइए, टेंशन ना ले तू। मेहरारू लेकिन नीक मिल जाए तो मजा आ जाए। वीडियो ना इनका जब बढ़िया बढ़िया हंसाओ ना, हंसत रहा, मस्त रहा, हंसे जीवन एकदम खुश रहा, शरीर एकदम चनचनात रहा भाई। चैनल जौन है सब्सक्राइब कर ले, बेल आइकन बटन है या बाबा गलिया, ठीक है, दबाए दे, लाइक कर दे, शेयर कर दे अपने दोस्तन के लिए सब, ताकि हमारा वीडियो हर जगह पहुँचे और सब मजे ले। हंसत रहा खूब, हंसे जिंदगी बहुत खुश रहत, जिंदगी बढ़त भाई। सुने ही महू कपिल शर्मा से और अखिलेश भैया कॉमेडी से इंस्पायर भाई, बहुत बढ़िया वीडियो बनावत हैं। तो हमहू सोचते आप सबके बीच में कोनो छाप छोड़े के, तो भैया साथ देंगे तो ऐसा मुमकिन हो सकत। ठीक है, नमस्कार भैया।